मार छिनारी, मार, मार, मार छिनारी, मार। बैगन। अबे साले। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। तो भैया लोगन नमस्ते, प्रणाम। हम प्रतापगढ़िया मोटू यूपी 72। तो भैया रे हमरे और एक न्यू व्लॉग में आप सब स्वागत है। बैगन। और आशा करता ही कि आप सब एकदम होइहैं ठीक। हमहू ठीक है भैया रे। बैगन। हमार व्लॉग होए वाला खास, अगर आप सब हमरे व्लॉग में बना रही तब, अगर व्लॉग में हट जाए तो ना खास होए। तो गाइस, हमरे चैनल पे जे जे नया होया, चैनल सब्सक्राइब किहा, वीडियो को लाइक किहा, शेयर किहा, कमेंट किहा। बैगन। रेलम रेल, रेलम रेल। जाए सरवा कम से कम दो व्यूज रोज आवे। अच्छा। तो गाइस, आज व्लॉग होए वाला खास, बस आप सब वीडियो में शुरू से लेकर अंत तक बना रहा। बैगन। बस दिखावत ही आप सब सीन। बैगन। बहुत मजा आए। अच्छा। एकरे पहले तो आप सब कुछ दिखबे किहन है। बैगन। चंठू बना वैज्ञानिक। बैगन। चढ़ा देता हमरे गोड़ो, हमार गोड़ो तोड़ के। बैगन। लाई चला जा। अच्छा। अरे, ये फंस गया सीएम। ऊपरा देखा भाई। सीन लागत है मोटू के काका के और का देख लो भैया, सब सीन समझावत हैं कैसे कैसे करे के है। मोटू नीचे बैठे हैं ना, काका और सर जी कुर्सी पे हैं। अब देखा सीन कैसे होते हैं, आप सब दिखावत हैं। अरे भाई, ऐसे व्लॉग में बना रहा, बहुत अच्छा लागे पूरा। देखे भाई वीडियो। बैगन। अरे और बैगन। 5 साल इकट्ठे। गेहूं दाई तब उगाई। ले, अरे अबे एक हफ्ता है भैया, अबे आए हम का करबै? बैगन। 5 तारीख के गेहूं दाऊ। हाँ, 5 अप्रैल के, 5 अप्रैल गेहूं दाई के, 7 अप्रैल तोरे घिए पहुँच जाब, 10 अप्रैल तोरे घिए बारात आए। ठीक है? गड़िया माने ही देबै, ओकर टेंशन जिन लेहा। उ अलग के बात है, ना होई पाए तो ना देब। बैगन। लेकिन अगर होई जाए तो गड़िया देबै। अरे यार देबै, 100 में 100 परसेंट देबै। हाँ, ठीक है। हम अकेले ही अउबै, ये लड़के बच्चे के ना लिया क्या हो? बैगन। जौन कहे साफ बात। हाँ, अकेले अउबै, जौन होई पाए हमसे, ओका करब, करवाउब, टेंशन जिन ला। अच्छा। अरे महाराज, जब कहा तई तो का गड़िया मिले, जवन गाड़ी कहबे, उ गाड़ी खरीद देब एजेंसी से। तो बुलेट? अरे राजू, 3 सीसी बुलेट के देत बियाहे में? स्प्लेंडर दई देता तो हूँ, का बताई तोका? अच्छा बाबू, सही से बताया। सही सही बतावत है। पूछा। तू कई साल के रहे जब तोहर बियाह? अरे हमरे बियाहे तू का पूछत है? हमार बियाह भा रहा। बैगन। हम 13 साल रहे तबे हमरे बाबू हमार बियाह करा दीन रहे। ओ हो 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 हो। बैगन। अपना बे 13 साल में निपटाए ले हैं, जिंदगी के मजा ले लागे। बैगन। रंगरलिया मनावत रहन 13 साल के बाद। दू दू ठे बेटवा, एक ठे 20 साल के, एक ठे 22 साल के, परब नाई देखात बेन के आँख। बैगन। का करी? बैगन। का करी ना, हमरा से एक नंबर उम्बर लागे, बस ऐसने रहा हमसे है, हाँ? परते खेतवन की नाई परा रहा भाई। तू से राजू। बैगन। अपने बाप माता से क्यों कहा था कि हमार बियाह करावा? भैया रे, सीन लागत है गोधन के और बैगन। गोलकी के, गोलकी के, गोलकी के। सर जी और काका लैट्रिन बनवाई दीन है। वही में खटिया रखी जगह है, वही सबको करत। तीन जाल झगड़ा करके पूंजी पैसे जमा हम काबा दो पैसे कुछ होते। पैसे दे। बैगन। और रुपया हमारे। बीड़ी पिए के बा। या तो आमापुर। आमापुर जाते समझा कर, जान दे पियब ना। बैगन। सब्जी ब्याह घरे। सब्जी ला के हम बताओ, तू बताओ। अरे मतलब, तुमसे बताओ, पहले हम लई आइए। अच्छा। ये बात है। कहीं, कहीं। हमारे ब्लॉग बनावे क्या यार, का हो, मोबाइल। वीडियो ना है क्या तोरे पास? बैगन। निरहू चौक में गए तो छोड़ परदेस। अरे मारा। तो गाइस, निरहू इनका छोड़ के भाग गए परदेस अगर लाई। बैगन। कोई बात नहीं है गाइस। जहाँ जो खुश है। बैगन। निरहू कहीं ससुर का। चाहे जो गाँव में खुश रहे, चाहे जो अपने भाभी के यहाँ खुश रहे, चाहे दिल्ली खुश रहे, चाहे जो जहाँ दो लड़के पाए हैं भाई, दो लड़के पाए ये निरहू, औते ही जाए दिल्ली गए हो। बैगन। आज एक रात हो चुकी है। आज मतलब फिर दूसरा रात आज हो जाए। फिर तीसरा रात में शायद गाड़ी पकड़ लें, चौथी रात में फिर ये पहुँच। बैगन। पाँचवीं रात में वीडियो, छठवीं रात में आप सब देखें। बैगन।